मने चंद्रगुप्त विक्रमादित्य दुई अयोध्या रहे और सब लिखत है, कई जने लिखे हैं कि वह 80 बरिस शासन किहिन। मने ई समझो कि चौथी शताब्दी, पाँचवीं शताब्दी के शुरुआत में जब गुप्त वंश खत्मे होइ गए, तबे उ खत्म भए। और वही समय फाह्यान, जौन चीन वाला यात्री रहा, उ आए रहा अयोध्या। तो उ विक्रमादित्य वाली अयोध्या देखिस और फिर ओकरे बाद जौन उ चिन्ह बुद्ध के हिसाब से हेरे के रहा, उ बताइस कि हाँ, इहै अयोध्या हो। नागेश्वर नाथ के मंदिर के सामने खड़ा होइके यस लागत है जैसे मनई अयोध्या के इतिहास के सामने खड़ा है। यह मंदिर के भूमिका और यह मंदिर के महत्व धार्मिक रूप से तो जितना है, हइये है, लेकिन इतिहास वालेन का अगर वह हेरे चाहिए और अयोध्या पहुँचे चाहिए आज या आज से 1000 साल बादो, तो सरजू और नागेश्वर नाथ जौन विक्रमादित्य के लिए आधार बना अयोध्या के फिर से बसावे के, उ यहीं रही और हो सकत है उहे मददगार, नागेश्वर नाथ के मददगार साबित हों।